आप सभी को प्यार भरा नमस्कार। संदीप काजल चैनल में स्वागत है। चैनल को लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करें, बेल आइकन घंटी को प्रेस करें ताकि हमारा हर वीडियो आपका नोटिफिकेशन सबसे पहले मिले। स्टेशन आ गया है। अच्छा, अच्छा। चला यहीं बैठा। हाँ। बनारस वाली गाड़ी। हाँ। अबहीं आए। अच्छा, अच्छा। यहीं पे चला जाए। अच्छा, अच्छा, अच्छा। 2 नंबर पे आए। अच्छा, बनारस। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक। होए। अच्छा, अच्छा। तो बताया, अपने स्वास्थ्य का ध्यान स्वास्थ्य का बढ़िया ध्यान देहा। हाँ, देबे, देबे भैया। कौनो समस्या होए, फोन करे। हाँ, करब, करब भैया, कौनो दिक्कत पड़ जाए हम हाँ, जौन पैसा कौड़ी होए, कौनो भेज देवा जाए। हाँ, जब कुछ दिक्कत पड़े, हम आपका फोन कर देबे भैया। और आपन तू सब घर दुआर आपन देखिया, संभाला और बहुत सावधान रहा करा। हाँ, ठीक है। हाँ, हाँ भैया, ठीक है। एसी फर्स्ट में आपके जोटे डिब्बा में है। सीट है, सीट। आई यही बैठाए देब आपका। हाँ, ठीक है, ठीक। 55 नंबर सीट हटे। हाँ, 55 नंबर सीट है, वह हमारी यहाँ। हाँ, बढ़िया से बैठा उठा देब तोका। हाँ। कौनो दिक्कत है नहीं। ठीक है। बात हो बाबूजी ना तो तुरंत कॉल करिए, कोई चीज की परेशानी ना। हाँ, ठीक है, ठीक है भैया। हाँ, ध्यान रखे रहिए अपने सेहत की। नहीं, नहीं, हाँ, ध्यान देबे, ध्यान देबे। और हमका कौनो दिक्कत होए तो हम तुरंते फोन हाँ, तुरंत बताया, हमका सबका सब तैयार है। ठीक है, ठीक है भैया, ठीक है। और एक काम किया हम हाँ। कि तनी घरे दुआरे सब केउ आपन जौन हाँ, हाँ, कौनो दिक्कत नहीं है। कौनो दिक्कत अरे, घरे को दुआरे कौनो दिक्कत नहीं है। जमाना ससुर दूसर है, काहे से? हाँ, हाँ। हाँ भैया। अब गाड़ी के बोगी नंबर जौन मतलब है सीट के, तोका बताए दीन गया है। हाँ। अब कुछ खर्चा पानी तोरे लगे हइये है। हाँ, नगद उगद होबे करे। ले, कुछ और एकर रख ले। अच्छा, अच्छा भैया, ठीक है, ठीक है। ले, अच्छा, यो धइले। आशीर्वाद दे हमका सबका। अच्छा भैया, खुश रहा बेटा, खुश रहा। हम सब चलता ही। खुश रहा भैया, खुश रहा भैया। ठीक है बाबू, नमस्ते। भैया खुश रहा, बिटिया खुश रहा। चलता ही फिर। हाँ। हरिओम भैया। बाबू का हम जोटे पूरी भेज दीन ही, गाड़ी बैठाए दीन वो दिन। अब उनका आवे के तारीख 5 दिन बाद आहे। 5 दिन बाद आहे। तो रास्ता में अब लियाए आवे के है। आज छोटा भाई हमारा कहीं गया है, उसका पता नहीं है अभी। हाँ, गए होंगे कुछ दोस्तों के पास, अपने मिलने गए होंगे, क्योंकि उनका काम, अब लड़के हैं, बचपना है, नई जनरेशन है, कहीं ना कहीं तो आते जाते रहेंगे ही। और छोटी बहू जो है इनकी, उसका भी कोई पता नहीं है कहाँ है। अरे, घर में है और कहाँ, कहाँ बाहर घूमने का? हम तो अभी बाहर से आए हैं। ठीक है। तो भैया, बाबू फोन उन आए रहन है, कौनो हाल खबर मिले रहन कि ना? जब से गाँव में फोन फाटक कदा हुए ना, अब हमको पता ही नहीं। हम तो बाहर गए थे। हाँ। हमारे पास तो फोन वोन नहीं। अरे भैया। का बा विकास? अरे न्यूज देखी, देखे टीवी भाई, बाबू के कुछ खबर वबर आए कि नहीं आए? पुरी में तूफान है सुने, मित्र बतावत रहे हैं। बहुत देर से परेशान, बहुत ट्राई करे, फोन लगत नहीं ना उनके भैया। एक बार लगाओ यार, तो कई बार हम भी लगाए, नहीं लगा। हरिओम भैया, अभी यही चर्चा हो रही थी ना कि बाबू को कुछ पता चला। अरे शांति से रहोगे, बैठो ना शांति से। शांति है, बैठो, हाँ, बैठो, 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 बैठो। जो हुआ है देखा जाएगा, बाबूजी तो आपके कहीं नहीं काफी देर से परेशान है। जब से पुरी में तूफान आ गया, जलजला आ गया। अरे हमका, हमारा दिल धड़क रहा था, हम बाहर गए थे, तो हम भी यही घबराहट से हमको महसूस हो रहा था, मतलब वहाँ पे हवाई जहाज तो अगर तूफान आ गया होगा। जरा एक काम करो, टीवी में न्यूज आ रहे हैं लगातार, जरा फोन ट्राई करो, फोन ट्राई करो, अपने मित्र के पास लगाओ। हाँ भैया। लागा, लागा बाबू का। चलो। फोन नहीं लग रहा है। हाँ, तूफान आ गए हैं तो फिर उसको देखना ही पड़ेगा ना। उनको देखने के लिए एक काम करिए, आप तुरंत जाइए, उनको ढूंढ के आइए। अरे, सूचना दे दा, हम ना फोन कर दा, मिलिट्री का देख ले सब। ठीक है, हाँ, वहाँ पर भी फोन कर लिया जाएगा। ठीक है, जो भी, जितने भी गवर्नमेंट हेल्पलाइन बनाए होगी, उस हेल्पलाइन के द्वारा जो है उनकी खोज की जाएगी, उनको बता दिया जाएगा और उनकी हुलिया भी बता दो और साथ में दो एक फोटो भी भेजो और तुम जाने की कोशिश करो वहाँ। हाँ, ठीक, हाँ भैया, जाएंगे। कब तक जाओगे? अब कल जाएंगे। आज ही इनको प्लेन पकड़ा दो। आज यार बैठा देंगे भैया आपको। हाँ। बहुत दिक्कत है। ठीक है। भैया, कौनो हाल खबर मिली कि नहीं बाबू का? पुरी में तूफान आ गया है ना। अच्छा। हाँ, वहाँ इतना तेज जलजला आया है कि वहाँ सब तहस नहस हो गया और सब बह गए हैं। केवल भगवान की मंदिर केवल बची है, बाकी वहाँ पर सब कुछ तहस नहस हो चुका है। तो बाबू पता ना हो कहाँ हाँ, कहाँ ना है। अब देखो, पता तो किया ही जाएगा, लेकिन एक गलती किया कि आज अपने माँ बाप के साथ एक बच्चा अगर गया होता तो न्यूज मिल जाती। माँ बाप को कभी भी अकेले नहीं भेजना चाहिए ना। हाँ, लेकिन पता करत जा, देखा जल्दी से। हाँ, ठीक है, ठीक है, उसको पता किया जाएगा। आप निश्चिंत रहिए, घर में ठीक से रहिए और देखिए, आप लोग ज्यादा मतलब टेंशन मत लीजिए, सब देखा जाएगा और उससे समझा जाएगा और उनका पता किया जाएगा, क्योंकि विकास को भेजा जा रहा है तुरंत फ्लाइट का टिकट लेकर के। हाँ भैया, हम कल जाएंगे, तुरंत जाएंगे। हाँ। हम जा रहे हैं विकास, ध्यान देना घर को। सर जी, सर जी, इसकी सर, पुरी के लिए कौन सी ट्रेन है?